वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। भाई। का हो झिंगुन भैया? यार, हमरे लड़कवा बड़ा जिद करे हो, चलते एक ठे गाड़ी देवा देते हैं। नई लेबे पुरानी? अरे यार, नई का होई, पुरानी सेकंड हैंड कौनो देवा देते हैं ने। तो चलते कहें एजेंसिया पे, एक ठे बुलेट आइल है, एक ठे अपाची आइल हो, खिंचाई के, ओके अच्छे रेट में दऊ दे, चला उहे ले ला। चला बतियावा। चला। को सोनू भाई, बुलेटिया अपाचिया इतनी वजन होले, हमार लड़कवा चला ली सारा? तो हाँ भैया, लड़का आजकल कितना तूफान है ना, पाई या सारे जहाज चलाए दे। सही कहा था यार। आज कल कहाँ जात है? मेलू भाई, हमार लड़कवा सारा कहा तो हम साइकिल से स्कूले ना जाब, हमें खरीद दे एक ठे दुई चक्का। तब ये सोनू भाई के लिया जात रहे, हमके चला एक ठे दुई चक्का देवा दे, ने जानकारी तनी ज्यादा हो दुई चक्का के बारे में। बस सारे, एके कौन जानकारी है? ई तो सारा पनौतिया। को मरो तोहार का पनौती करे हम? बे, तो एको काम सही ना करते, एकरे कहे हम गाड़ी खरीदबे, तोहार लड़का कत्तो लग जरूर लड़ जाई। तू भाई रहे, चला मेलू भाई, तू हमें देवाओ गाड़ी तो। चल, तुरंत देवावत है गाड़ी। देखा झिंगन, ये गड़िया है जौन तू लेवइया रहे। हाँ मेलू भाई, ये दोनों गड़िया बताए रहन, का हिसाब किताब हो भैया? भैया, दोनों गाड़ी खिंचाए का है, एकर रेट 2,80,000 बाटे और एकर 1,80,000 बा। एकर 80,000 रुपया जमा बाटे, एकर 30,000 रुपया जमा बाटे। ई आपके 2 लाख के पड़ी और ई 1.5 लाख के पड़ी। अरे झिंगन भाई, ले थे बुलेटिया ले आई है। हाँ मेलू भाई, बुलेटिया तो निक लागत हो। निक ना लागत हो, ले लाई है, तोहार लड़का सही चली ऐसे। चला भैया, चाबी दे, पैसा देत हई। का हो झिंगन भैया, बुलेटिया ले का? हाँ सोनू भाई, ये बुलेटिया ले हैं। काहे पैदल ले जाते हैं? ये एजेंसी से लेके निकले थे, सरवा टायरवा डग गए। चला बढ़िया भाई, हम तो पनौतिये रहे ना, तो मतलब महा पनौती निकले। कौन सारे पनौतिया है? गाड़ी होत पंचर ना होई। आज मर्दा तुरंते पंचर हो जाए, जल्दी निकलते ले में। चलते मर्दा, तो चूतिया चक्कर पड़ा है यार।